टूटे ना पनिया के धार हो, सुनीला प्यारे भैया। टूटे ना पनिया के धार हो, सुनीला प्यारे भैया। दरिया में जुड़ल बहिनिया के भगिया, दरिया में जुड़ल बहिनिया के भगिया। राख्या तू रखिया के लाज हो, सुनीला प्यारे भैया। हथवा मा तोरे पतवार हो, सुनीला प्यारे भैया। टूटे ना पनिया के धार हो, सुनीला प्यारे भैया। ई केकर फोन आए अब? Hello, hello. हाँ दीदी, नमस्ते। हाँ भैया झगरू, नमस्ते, नमस्ते। और सब ठीक है? हाँ बहिनी, सब हियाँ ठीक है। यह पूछी थे, घर मा सब केउ है, बूढ़ा उढ़ा कि नाहीं है? अरे हाँ भैया, सब केउ है घर मा। तो हाँ बहिनी, ठीक है, आई थे तोहरे घरे त्योहारी लइके खिचड़ी। हाँ भैया, आओ तो त्योहारी लइके, तब आए जाओ। पूरा बरिया भरि के हचक के लइके आयो। तब की साल थोरे लइके आए रहो, हमार बुढ़िया टुढ़िया ताना मारत रही। अच्छा ठीक है बहिनी, ढेर के लइके आइबे। अच्छा ठीक है, अम्मा लड्डू पेड़ा बनाए बनाए ही कि नाहीं बनाए ही? हाँ अम्मा लड्डू पेड़ा वेड़ा कुल बनाए ही, लइके आइत बा। भले किहो भैया, बताए दिहो, कुल बढ़िया बढ़िया खाना बनाए के अच्छे से रखे रहब। बहिनी, खाए पी के भेजे के जरूरत नाहीं है, हम खाए पी के आइत है। पहले तू आओ हियाँ, बिना खाए पिए हम थोड़ो जाए देब। बहिनी लोग, आज हमार भैया आवत है त्योहारी लइके, आपो सबके भैया लोग आवत है त्योहारी लइके। खाना वाना हम बनाए लेहे है, जाई मर मिठाई ले आई अपने भैया के पानी वानी पियावे खरती। चलो देखि आई अयोध्या के राम मंदिर, चलो देखि आई। समधी कहै अपने बहिनी से, बहिनी पूजा तू कलो, बहिनी दर्शन तू कलो। उनके बहिनी के मनवा ना पूजा मा लाग, नाही दर्शन मा लाग। वही तो मंदिर मा पंडित पटावे लगी, वही तो बनरन से नैना लड़ावे लागी। चलो देखि आई, हो चलो देखि आई अयोध्या के राम मंदिर, चलो देखि आई। झाड़ू मारत हो का ललका बहिनी? हाँ, झाड़ू मारी थी बड़की जिज्जी। और कहाँ इतना सवेरे सवेरे निकलते हो? आवत है हमार भैया त्योहारी लइके खिचड़ी। हरदई आवत रहे, वैसे भेली पानी पावत रहे। तब अब की यही मारे बढ़िया बढ़िया खाना वाना बनाए हन। आ जाई कुल मर मिठाई ले आई, अच्छे से खवाई पियाई के तब भेज। जाओ बड़की जिज्जी, ले आओ बढ़िया बढ़िया पानी वानी पिए खवाए। हमरे घरे तो हमरे भैये नहीं है तो के हमरे त्योहारी लइके आए? ऐसे कैसे कहत ही ललका? यमहा कौन दुखी हुए वाला बात है? जैसे हमार भैया वैसे तहार भैया। जौन जौन सामान हमार भैया लइके अइहैं, लड्डू पेड़ा, कपड़ा लत्ता, मर मिठाई, तौन आधा तुहें दे देब, आधा अपना दे देब। यमहा कौन बात है? काहे दुखी होत हो तरह? ऐसे कैसे कहत हो? जैसे हमार भैया वैसे तहार भैया, जैसे जेठानी के भैया वैसे देवरानी के भैया। आधा सामान तुहें दे देब, आधा सामान अपना धइ लेब। यमहा कौन बात है दुखी हुए वाला? सही बड़की जिज्जी, यही त्योहारिये पहियर हर साल बुढ़िया ताना मारत है। इनके केउ हइये नहीं बे, के इनके त्योहारी लइके आए? अब बाप हमरे हइये नहीं है, भाई हइये नहीं है, महतारी हमारे इतनी दूर कैसे त्योहारी लइके आवे? यही तीज त्योहारे पहियर बहुत दुख हुअत है। एहसास हुअत है कि नैहरे मा हमरे केउ नहीं है। कौनो बात नहीं है, अब आज से हमरे भैया का अपन भैया मानो, भैया खरती दुखी ना रहा करो। रुको, अब्बे अपने भैया से फोन कइ के बताइत है हम। हाँ हेलो भैया, हमरे देवरानी के भाई वाई एको है नहीं भैया, बहुत दुखी रहत है बेचारी। और ये बुढ़िया टुढ़िया जौन हमार बाय बहुत तानो मारत है, तो अम्मा से कहि देहो भैया, जौन लड्डू पेड़ा कपड़ा लत्ता हमार जौन जौन सामान धरिहैं ई, तौन तौन सामान हमरे देवरनियो के धइ दिहैं भैया। हाँ भैया, बहुत दुखी रहत है बेचारी। हाँ ठीक है भैया, धरित है, भुलायो न ले आयो। सही बड़की जिज्जी, आज जौन काम तू हमरे साथे किहू ई, तौन बहुत बड़ा उपकार किहू। हमें बहुत दुख रहत रहा, हमरे भाई नाहीं रहा, लेकिन आज हमें एहसास होइ गए कि हमरो एक ठो भाई है बड़की जिज्जी। तो हाँ, अभी मुँह ना गिराए रहो, जल्दी से झाड़ू वाड़ू मार लियो, तहार भैया आवत है। चलो खाए पिए के कुल चीज के बढ़िया बढ़िया तैयारी करो। मोटकी, ए मोटकी पतोहिया, आओ जल्दी से देख, जल्दी तहार भैया आए हैं, चाय पानी लेके आओ दौड़ के। अब्बे अइबे करिहैं अम्मा, परेशान ना करो। भैया नमस्ते। अरे दोनों बहिन सथवे आए हैं, नमस्ते नमस्ते, दोनों बहिन सथवे आए गई। लियो भैया, तोरे खातिर गरमे गरम पकौड़ी समोसा छाने हैं, लियो खाओ। अरे बहिनी, एकर कवन जरूरत रहा, बिना मतलब के परेशान भइउ दोनों जनी। अरे भैया, इतना मेहनत से हम हमार देवरानी बनाए हैं प्यार से, रोज रोज हमरे घरे थोड़ो आवत हो। लियो खाए लियो भैया। यही खरती तो हम आइन हैं खाए खरती, छोड़ब थोड़ो, खाब हम कुली, नाहीं तो बप्पा ना अउते त्योहारी लेके, हम खाही खरती आयन हैं। भैया, सब भले है, अम्मा उम्मा सब ठीक हैं घरा? बहिनी, जैसे तू फोन कइके कहे रहिउ, वैसे वैसे कुल सामान लेके आए हैं। अम्मा अलग अलग दोनों जनी कई लड्डू, मिठाई, लाई, साड़ी, फल फलूट तहार अलग, और बच्ची के इनका अलग, दोनों जनी का अलग अलग दे दे हैं। दोनों जनी बाँट बाँट के बहिनी ले लिहो। बहुत बहुत thank you भैया, हमें अपन बहिन माने खरती। हम हर त्योहार के यहाँ बहुत उदास रहेन भैया, बहुत रोत रहेन, लेकिन आज बड़की जीजी हमें समझाई कि आज के बाद उदास न हो, जैसे हमार भैया वैसे तहार भैया। आज से जौन जौन सामान हमें खरती आए, तौन तौन सामान तुहें खरती आए। आज हमें एहसास होइ गए कि जिठानी नाई, ये हमार बहिन हुए, बहिन। और का, जैसे इनके भैया वैसे तहार भैया। अब आज के बाद ई दुख न किहो, न चिंता किहो। हम तोहरो भैया है, वनहू भैया होई, न सोचो कि हमरे भाई नाई है। जौन मारी भैया भैया लगाए हैं ना, अब्बे बताइत है। जाए दे इनके भैया कहिया, जौन त्योहारी लेके आए है, कुल उठाई के अब्बे दोनों बिटियन का दे देत हम। जाओ, खड़ी ना रह, ताको ना, त्योहारी उठाई के भीतरी में यहाँ धई दियो और खोलेव खालेव ना। भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, वीडियो का लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।